प्रधान बाबू, आज बहुत हम उम्मीद लेके आही, तू हमार फैसला कइ दियो। का भे भैया बहोरे, काहे परेशान हो? प्रधान बाबू, आज हमार फैसला कइ दियो, हम बहुत परेशान है, तू नाई समझत बाटे हो। हम यह मेहरारू से बहुत परेशान है, यह मेहरारू से बहुत दुखी होइ गए हम, बहुत दुखी है, तबे हम तोरे लगे आयन। आज तू हमार कुछ वारा न्यारा कइके फैसला कइ दियो। अरे बतिया तो बताओ, भय का बा, का भय आखिर? प्रधान बाबू, ई हमार मेहरारू के 6 महीना के अंदर 80 लोग मिले आ हैं। ई हमसे कहत है कि हमार भाई हुए, ई हमरे बुआ के लड़िका हुए, ई हमरे मौसी के लड़िका हुए, ई हमरे मामा के लड़िका हुए, ई हमरे गाँव के लड़िका हुए। आओ जाओ समोसा ले आओ, जाओ ठंडा ले आओ, जाओ कोल्ड ड्रिंक ले आओ, जाओ माजा ले आओ। इहे करे करती हमें दुकानी पठाई दियत है। और ई घंटा घंटा भर उन लोगन से बतुआत रहत है और हम बाजारी से खाली सामान लावत रहित है। का करी, लेकिन कल्हिया रक्षाबंधन रहा और एक भाई एकर नाई आइन, तब हमार शक बढ़ि गया। एक भाई रक्षाबंधन के दिन इनके नाई आइन, जवन 80 भाई 6 महीना के अंदर आई गइन, उ एक भाई उनके नजर नाई आइन कि रक्षाबंधन के दिन ही आई राखी बंधवाई ली। तो हमार शक बढ़ि गए कि इनके भाई लोग नाई हुए। हम इनके साथे अब एक दिन नाई काट पाइब और हम्मे इनसे तलाक चाही। एकर फैसला आप सुनाई दियो, नाई तो हम्मे कोर्ट कचहरी जाए के पड़ी। अरे बहोरे, काहे तू गलतफहमी पालत बाट्यो? गलतफहमी से जीवन बर्बाद होइ जात है और गलतफहमी से कब्बो कोनो रिश्ता चलत नाई। समझदारी से काम लियो और जब तक रंगे हाथ ना पकड़ो, तब तक शक नाई करे के चाही। मान लिया आए रहीन, मिलिन, तो एकर मतलब ई थोरो है कुल गलते रिश्ता हुअत है। अरे कुछ होए सकत है, केउ भाई हुए, केउ दूर के रिश्तेदार हुए, केउ केउ होई जरूर है, लेकिन इनसे पहले कंफर्म करो कि आखिर बतिया काव बा, सही काव बा, गलत काव बा, कुछ इनहू से तो पूछबो। हाँ भैया बहोरे, जल्दीबाजी में कोनो फैसला नाई लेके चाही भैया, हमार तो ये कहब बा। काका, हम जल्दीबाजी में फैसला नाई करत हई, हम 6 महीना से बहुत उबियाई के बाटी। अब बताओ, हमार ई कैसे जीवन कटी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। अच्छा गोलका, तुही बताओ, सच्चाई काव बा? कुछ अब तुहू बोलबू, अपने मुँह से कुछ बोलबू, सही गलत कुछ बताओ, तबे तो हमरे लोगन जानी कि काव सही बा, काव गलत बा। प्रधान जी नमस्ते। हम काव कही, हमार केहू केहू से रिश्ता बाय। हमार 566 लोगन से रिश्ता रहा, लेकिन बियाहे के पहिले। देखो प्रधान जी, हमार थोड़ा सा यह मेर रिश्ता रहा, लेकिन बियाहे के पहिले से हम बहुत जने के छोड़ चुकेन। कुछ लोग खाली बचा हइन, जेहमा अबहीं इतने लोग आइन, लेकिन हमरे मोबाइली में जितना जने के नंबर सेव बा, जितना जने कटत जात हइन, उतना जने के हम नंबर डिलीट करत जात हई, जितना जने के हम छोड़त जात बाटी। अब कुछ जने जितना बचा हइन, ओतनेन के नंबर धरे ही, ओतनेन से बातचीत करीत है। और जौन बहुते खास हइन, जेका हम अबहीं नाई छोड़ पाए, ते आवत हइन। अब यन्हे हमा बुरा लागत बा, तो हमार एहमा कौनो गलती नाई बा, हम इहे मेर रहन। बाप रे बाप, तू ई मेर रहेउ दादा, तब काहे ना ये परेशान हुए? देखो प्रधान जी, ये कुछ दिन सबर करें, तबे कुछ बात बन पाई, अगर इन्हें हमरे साथे रहे के बा तो, और नाही तो हम का बताई। तो आगे तू काव करबे हो? सबका छोड़बे हो कि एन्हे छोड़बे हो? तू साफ साफ आज बताई दियो। हम प्रधान होई, हमरो कुछ गांव गढ़ी अपने ग्राम सभा के जिम्मेदारी बा, केहू के सुख दुख के निवारण करे के हमार काम हुए, एह लिए हमें कुछ न कुछ एकर फैसला लेवे के पड़ी। तू हमें आज साफ पूरी बात बताई दियो। देखो प्रधान जी, हम धीरे धीरे कोशिश करत हई, एक एक जने का हटावत हई, यहमा साल 6 महीना लाग जाई। इतना दिन तो इन्हें इंतजार करे के पड़ी, अगर इन्हें हमरे साथे रहे बा तो। और हमहू कोनो इतना हल्के में ना आई है, बहुत हमरे हैं आगे पीछे रहे वाले। अगर इन्हें मनई धारन हमरे साथे संतोष मार के रहे के हो चुपचाप, तो धीरे धीरे हम एक एक जने के रास्ता साफ करत जा और हम इनके साथे रहब। अच्छा बताओ, कितना दिन ये इंतजार करें, तब तोहरे आगे पीछे वाले रास्ता तोहार साफ करिहें और तू इनके रास्ता साफ करबू? देखो प्रधान जी, अबहीं हम स्पष्ट कुछ नाहीं बताए सकित, लेकिन साल 6 महीना तो इतना जने क हटावत हटावत हमें लागिन जाई। केतनो जल्दी करब, केतनो जल्दी करब, एक एक नंबर हटावत, एक एक मनई क हटावत, हमें थोड़ा टाइम लाग जाई। हमें ये समय दे सकें तो दिए, और नाहीं तो फैसला आपके हाथ में बा। तो तू इनके साथे नाहीं रहा चाहत बाटिउ का? तोहरे इतना आगे पीछे हैं तो तू इन्हें छोड़ा चाहत बाटिउ? ई हम कब कहन कि हम इन्हें छोड़त हई? हम इन्हें छोड़े के बात नाहीं कहन, हम समय मांगत हई। अगर ये हमें समय दे पावे तो ये रुकें और हमें इतना समय दिए और इतना दिन में हम राह खाली कइ दियब, फिर हमहू इनहू आराम से रहब। तब तक ये चुपचाप, लेकिन हमें कुछ कहिए ना, हमें ई नाई कि तू ऐसी हो, तू वैसी हो, जौन जौन हम कहब ओका इन्हें करे के पड़ी। अगर इन्हें इतना बर्दाश्त बा तो हमें मंजूर बा। भैया बहोरे, तू काव कहत बाटू? तुहें मंजूर बा? साल 6 महीना तू इंतजार कर सकत हो? अगर तू कह सकत हो भाई, तो वही हिसाब से हमें बताओ, वही हिसाब से कुछ न कुछ हम फैसला सुनाई तोहरे दोनों जने के। अरे बाप रे, अब बताओ प्रधान बाबू, इतना दिना तक हम कैसे हम कुल कमाए कमाए लाई, ओकरे बाद चार लोफर लफंगा हमारा आवे हमरे दुआरी, हम उन्हें खवाई, ओकरे बाद ये कहा कि जाओ समोसा लाओ, चाट लाओ, पकौड़ी लाओ, छेना लाओ। हम कमाए कमाए इनके कुल यार दोस्तन के खवाई, हमार इहे काम बा? ई सही बा? हम काव करी? अब आपे हमें बताओ, हम काव करी? देखो भाई, समय मांगत ही तो रिश्ता बचावे के बा तो समय देवे के परी। हमार तो इहे कहे के बा कि समय दे दो, कुछ दिन और बर्दाश्त करो भैया। जैसे इतना दिना बर्दाश्त कियो, वैसे कुछ दिन और बर्दाश्त करो, इहे ठीक बा, रिश्ता बचाइब ठीक है। हमार जिंदगिया तो बर्बाद होइ गए जब से इनके साथे हम बियाह कैलियन। अगर हम ये जाने होइत ना, तो हम भइल बियाह इन्हें हम वहीं छोड़ के चला आए होइत। हम्मे तनिको शंका नाई रहा प्रधान बाबू कि हमार जिंदगिया नाश होत बा। हम बियाह कइके रात रात एंघाई नाई लागत हमरे। हम यस पछतात हई, यस पछतात हई कि हमार धनो जात बा, धर्मो जात बा, गाँव गढ़ी में बेइज्जती। 10 लोग आए के हमसे पूछत हिन, "हे भैया तोहरे के आए बा, हे भैया तोहरे के आए बा?" अब बताओ प्रधान जी, कितना बड़ा दुखा हमरे ऊपरा परा बा, उ हमही जानत बाटी ना, और कैसे कही हम? और तू कहत बाट्यो कि इतना दिना हम इंतजार करी। अरे कौने गुना से हम इनके इंतजार करी इतना दिना? भैया, जैसे 6 महीना काट्यो, वैसे साल 6 महीना और काटो। हम तो इहे कहब, देखो, रिश्ता बचाए लियो, जौन इज्जत बेइज्जत होए के रहा, उ तो हो ही गए हो। अब दूसर बियाह करो, इन्हें तलाक दियो, कुल बहुत झंझट के काम बा। ये लिए चुपचाप मार के संतोष करो भैया। ठीक बा प्रधान बाबू, अगर आप कहत बाटे तो हम ई बतिया माने के तैयार बाटी। का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा, लेकिन इन्हों समझाई दियो कि ये सुधर जाए जल्दी से जल्दी। ई कुल जौन झमेला पाले हैं, ई कुल खत्म करें। अब तुहू बताओ, आखिर तू का करा चाहत हो? साफ साफ आज बताई दियो, वो बहुत परेशान बा। हम तो प्रधान जी आपसे कहबे किहन कि इतना दिन हमें टाइम दे दिए, इनके रास्ता हम साफ कर दिए, ओकरे बाद में हमहू इनहू रहब। बस इतने दिन का हमार गुजारिश बा कि इतना दिन ये हमें झेल लिए, इतना दिन झेल ले, आगे ओकरे बाद के जिम्मेदारी 100% तो नाई बा, लेकिन ई बा कि तबो हम कोशिश करब सुधरे के। अब का करी, हमार आदत उहे बन गए बा ना, मनई लोगन के बीच में रहे के हमार आदत पड़ गए बा। अब धीरे धीरे कोनो आदत छूटत है ना, आदत इतना जल्दी छूट नाई जात। ठीक बा, अच्छा तोरे लोग जाओ घरे, हमहू चली अब। भैया बाबू लोग नमस्कार। अगर ई हमार वीडियो आप लोगन के अच्छा लाग हुए तो एका ज्यादा से ज्यादा लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो और बगलिया बेल आइकन का बटन बा उहो दबाए दिहो। ओसे तुहे पता चल जाई कि हमार वीडियो कब आ है। यह लिए आपसे गुजारिश है हाथ जोड़ के कि हमार वीडियो ज्यादा से ज्यादा सपोर्ट किहो और हमें अपन आशीर्वाद दिहो। बहुत बहुत धन्यवाद आप लोगन के। अगले वीडियो में फिर मिलब। नमस्कार।